एकरे खेत से आवा हो? आम यही पड़ोसी गाँव क होई। काहे आवा आम तूरे? ये नहीं, बड़ा लेके आए। तू बड़ा ले आम तूरे। हाँ, ये नहीं लाए। टुनटुन दादा हियाँ घूमत बाटे। इनके मुँह निचो के होए, चला हमार तूर लिया जाए ना हुए तो। चला देखी तो, अगर ना होइए तो हम तूर लिया जाए। चला देखी तो। दुइ तीन दिन से आम आम लगाए बाटे, चला तुका आम खवाई। लेकिन तोरे पेड़वा ही ना है ना। पेड़ के मतलब है कि आम से? पेड़ से। यार वैज्ञानिक ना बना, आम खा के चला, नहीं तो हम जाती घरे। अच्छा, अच्छा, आम। कौन है रे? चला तुका आम खवाई। नमको ले बाटे? हाँ यार। हाँ यार, एकदम नंबर एक के नमक बा। चला तुका आज आम खवाई दी। अरे बाबू, फोन आई गया। हेलो। बैगन। हाँ बाबू, अरे ये अमवा समझ रहे हो? नीचवा रहे न, अबकी अमवा बहुत जोर फरा, हम कहेन रखाई ना, केहू तोड़ लइ जाए। दुइ जने अमवा के पेड़वा के नीचवा देखात हैं। हाँ, रखा, रखा फोनवा। ए, हमें नानक भी है। एक ठी मन के एक ठी खाया, दू ठी मन के दू ठी खाया। अगर खाक मन न करे तो घरे जाए। नहीं यार, हम तो पाँच ठी खा। तो चला तोड़ा जाए। ये हम तो तोड़ लूँ। यार, हम तो तू हम ना पाए। रुका। ले। या महक मिली गा। चला खावा जाए भाई। चला। नमक को दिया? लिया। अरे, हमें नानक पे जितना मन करे उतना खा। हम तो ढेर के खा। हाँ, खा। यार, तोहरे आना कमरा बहुत मस्त है। अरे, रतिया, रतिया में हमें नानक खावा दे, तब हमको बहुत नीक लागत बा। हाँ, हाँ। ई कौन बुढ़वा है? भाग, भाग। अच्छा, हम बुढ़वा होई हैं? बुढ़वा है, ये तोरे नानक पेड़ा है। ई तो इनके नानक पेड़ा है। इनके नानक पेड़ रहा? हाँ। इनके नानक पेड़ रहा। ओ, इधर आओ, इधर आओ, दोनों को बताए। नानक पेड़ा तो है, हाँ? नानक पेड़ा है। ना। रुका, बताए थे, रुका, रुका। या, तोरे नानक रहा ससुर, इतना तेज मार खा जा, बीसन मुका सार मारे बाबू है ना। हमरा तो तीन ठी मारिस। तोरे तीन ठी मारे बा, मैं 30 ठी मारे बा, तू का हंसता? चला, वही पेड़ हम तोरो अबकी जे तुका हाथ छुआ दे ना, ओका जवान मार, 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 चला यार, तू चला। अबकी कहूँ तुका हाथ ना छुआए। देखा भौजी, अबहिं दुइ जने आवा रहे, उनका बहुत मार मारे। हम जाई थी खाना समझ रहे हो? खाए, आ तू हियाँ आम रखाई, ठीक है? ठीक बा, ठीक बा, जे आए वहीं का समझ रहे हो? हाँ, हम जाए थे, ठीक है, देखे रहे। एक तो आम न टूटे, जा, हाँ। जा। और अभी तो रुको। आया। ठीक है। इंची कुर्सी पर आराम कैली, कह के कहाँ आम रखावे का हमरे छोटे देवर, अब चलते ही बैठब, केहू आए तो कहीं बताऊ बात, हम चलते ही बैठब, यही लगते अब मोबाइल चला ली थोड़ा। चल झूठा। चला देखी के बोले यार, आम तूरा जाए जस तूरा, अब केहू बोले ना हो। अच्छा, ठीक है, समझ गया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये क्या? क्या आई? तू रहा यार, क्यों क्या आई यार, तू के धारा हुआ तो समय रुका, के धारा हुआ? आ? रुका रहा, के धारा, रुका। एकरे खेत आवा हो? आम यही पड़ोसी गाँव क होई। काहे आवा आम तूरे? ये नहीं, बड़ा लेके आए। तू बड़ा ले आम तूरे? हाँ,